लावा दुई फूक मार ली। हँसई पे देबै सउआ और चुम्मा पे पंसउआ, हजारा देबै गोरी, तू बैठ जा धरउआ, हजारा देबै गोरी, तू बैठ जा धरउआ, हजारा देबै गोरी। हम मांग ली त नानी माई सभे याद आवे लागत ही। अरे महारानी, गाना गावत रहेन, अब गनवो न गाई का? मने ई कवन गाना हुए? हाँ, ना गाओ। ऐसे कहियो कहबू कि ससियो न लियो। यही नियर करबो तो कही के पड़ी। अरे कौनो डिमांड हुए तो बताओ, गोल गोल ना घुमाओ, काहे के भुकभुकी चढ़ी है? साँझी के आयो तो 3 किलो बालू ले आयो, हमें बालूशाही बनावे के सीखे का है। काव कहियो, बालू ले आई, बालूशाही बनैबू? अरे हाँ, जो सदिया बियाह में खावा जाता बालूशाहिया, उहे हमें बनावे के है। अरे महारानी, उ बालू से नाही, चीनी और मैदा से बनत है। यही पे तोहरे ऊपर देहिया जरत है, तू आपन अकिलिया ढेर लगावत हो। पाई गएन तुहें हम, हमार जिंदगी सत्यानाश होई गए। और कौनो होशियार तुहें पूछबो नहीं करती। इहै बात अब हम कहि दी त मुँह फूल के होई जाई टैंकर। कौनो होशियार हमें नाई पूछती तो तुहू तो बहुरइये भयू। कायदे में रहोगे तो फायदे में रहोगे, एक बात जान लिहो तू। हमरे पसंद के लड़की शादी भय हुआ तो का बात रहा? तोहरे पसंद का तो सब्जी बनते नाई है घर में, और तोहरे पसंद के लड़की से शादी होई तहार। अच्छा करम करबो तब अच्छा फल मिली। फल तो बाजार में मिल जात है, तो वका खातिर करम का करे जाई हम? तू हो एकदम भट्ठ गंवार। तो तुहू तो कहत हो हम तुहसे कम नाई हन। लावो दियो, 100 ठू रुपया दियो हम्मे। 100 ठू रुपया हुअत ना तो दूसर बियाह कइ लीत हम। तू हमसे लइ लियो 100 रुपया, लेकिन कइ लियो दूसर बियाह। एक टांग ऊ पकड़ के खींची, एक टांग हम। इहौ होइ सकत है ना कि तू मारो अउ बचावे। आधी खात सास फूले काहे पूरा लेबो, वही वाली तहार हाल है। देखो अब एक हाथ हम बाल्टी के पानी लिहे रहब ना, तो वही ओर टिल रहबो। उहै हाल हमार है, तो सोचित है एक ठू और कइ ली, ताकि बैलेंस बराबर रहे। ऐसन बात कहबो तो हमसे बुरा केहू है नहीं। ई तो चिरई मारे वाला बंदूक हुए। पौआ भरे का हयो तो का बारूद लाइब हम? तोहरे लिए यह काफी है। कहाँ से धुआं धुआं उठत है? केहू गेहूं वहूं में आग लागी गए का? अरे मोरी मैया, कहूँ तो नहीं, कुछ तो नहीं देखात है। अरे मोरी मैया, ये कहाँ चला गए? काहे भाग गयो? ले लियो कुछ 100-50 ग्राम। शर्म भी इन्हें देख के शर्माई जात होई। कहत होई कितना बेशरम इंसान है ये। अब चलित है गेहूं काटे।